बतावा ले सरवा, अबकी लेसुनौ धोखा दइ देहेस। इतना छोट छोट पूती परी बाटइ, मुर्गा मछरी कहाँ से बने? सब धोखा देत हैं, ठीक है क्या, लेकिन अब ई धोखा दे ले आग, यह हिसाब चले त हमका नरके में चला जाए के परे एकदम, तब जगह न मिले सही सलामत। बुढ़िया हमार जियत रही है त कितना बढ़िया रही है, उहउ छोड़ चली गई हमका। बाबू। हाँ भैया। तोहसे थोड़ा जरूरी बात करे के रही है। अरे राजू बतावा, अगर 5 मिनट और पहले बताए होता ना, त हम नहाए धोए लीन होइत, तब आइके बतउते। नहीं, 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 हाथ धोवा जिन, ऐसे सुन ला। सुनावा तब। देखा, हम सोचत ही ने कि मुर्गी फार्म खोल देई। मुर्गी फार्म? हाँ। अरे राजू बेटवा, खोला यार तू, तू तुरंत खोला, हमरे तरफ से पूरा फुल सपोर्ट रहे। कम से कम ही बहाने रोज हमका मुर्गा खाए के तो मिले। अरे तब मिले थगी बाबू। खोला, खोला, तुरंत खोला। हाँ, तो उही दिने ना 5 लाख लोन पास करावत रहे। हाँ। तो कहे न कि तोहरे खेत बारी बा, वही खेतवा के खतौनी अपने बाबू के साइन लागे। बेटवा, इतना बढ़िया लंबा चौड़ा यहाँ तू, खेते ओते के चक्कर छोड़ दा, अपने शरीरिया के ऊपर तू लोन लै लेता ना। अरे यार बाबू, तू पागल हो गल है का? हमरे शरीर के ऊपर लोन कैसे मिले यार? कैसे मिले? हम कुछ करत धरत ही या धंधा बिजनेस करत ही? कुछ करत धरत होई तो मिल जात ही। अब वही खेते पे लोन मिले, ओका देवावा बस। देखा बेटवा, तू बेरोजगार के यहाँ से टहरत है, ठीक है, ऐसे टहरा, जिंदगी भर ऐसे टहरा, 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 ऐसे मर जा एक दिन, हमका कौनो परवाह नहीं है। लेकिन अब तू कहा कि तोहरे चक्कर में हम चली अपने खेते के ऊपर लोन लेई और तोका आपन साइन देई, तो ई काम न हो पाए। चली तोका आज दई देई, बिहान हम चाटकाना हो जाई, तो बेटवा इस काम न हो पाए। बताई बात साफ तोका, चाहे तू मुर्गी फार्म खोला, चाहे वो फर पर जाए। ले, जब कुछ करे के सोचे, कहबे फुल सपोर्ट है, जब कहत एका करे के है, कहत ना करबई। देखा, सपोर्ट है, तू मुर्गी फार्म खोला, अगर तहार बिक्री न करवाई, चौराहा पे जाई चाय पिएंगे, सबसे कहबई कि हमार बेटवा मुर्गी फार्म खोले बाटे, सब केहू आवा, अपने अम्मी के लियाई के आवा, अपने बिट्टी के लियाई के आवा, अपने बुआ के लियाई के आवा, अपने बहिनी के लियाई के आवा, अपने बेटवा के लियाई के आवा। बस करा राजू, बस करा तू। सब केहू आवा, लाई लाई जा। हाँ, बस करा, होई। लेकिन तोहरे चक्कर में आपन खेत बारी चली नीलाम करी, तो बेटवा इस काम न हो पाए। जो मारे से टहरा था, ऐसे टहरा, मुंह में तेल लगाई, जा। ठीक है, जिन करा, कौनो बात ही नहीं है। जा, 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 तुरंत उठा, उठा। ससुर, चूतिया समझता है ना हमका, एकदम चूतिया, कि चला भाई नहीं से इनका कुल बेच खोच के, इनकर मतलब है दई दे, ओकरे बाद लास्ट में चाहे मरा, चाहे जिए, चाहे वो फर फरा, इनकी कौनो मतलब ही नहीं आई है। एका ना कि चला जाए कतौ शहर परदेस, कुछ कमाई धमाई ले, कि बाबू अपन घरे आराम से देखत ताकत है ना, बिहान मर जाबे जब न, तब इनके समझ में आए। अब भाई कुछ ना आए ससुर के। सरवा काव बताई, इतना तेज घाम होइ लाग, बहरवा निकरे के माना ही नहीं कहत बाटे। जवन जवन लू चलत बाटे, मुहना सुहना सरवा एकदम झौकार देत बाटे ससुरी। अब सोचत है भुसवा कैसे ढोई आपन, भुसवा ढोवे के हमार मनो नाहीं कहत, सोचे मनई कह दे क्या ढोवाई दे वही से। नाहीं त अगर हम जाबे ने ढोवत ढोवत सरवा मुहना सुहना मार देम, जैसे पूरा करियो लमकड़ो बानर होइ जाए। जाए दे, मनई के ठीक रहे। के जा घाम मटक के मरे, 2 कुंटल भूसा ही है छिनियार। एक खिसार हमार बेटवा है नटवा, दिन भर सार का जनी कहाँ लुक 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 सार घूमत रहा दुपहरिया में। अगर से बीमार भएन ना मार फाटू जाइयन का हम। वारी चला बाबू। कहाँ गए रहे रे? गए रहे बाबू ट्रेनिंग ले। ट्रेनिंग ले? हाँ। के था के? एक ठे बिजनेस खोलवाइए है, 1 लाख रुपये लागे, हमका दा बिजनेस खोली हम। अरे ससुर, 1 लाख रुपये तोका हम दई देई, बिजनेस कवन खोलवाइए बाटो को बताउबे ना मोताऊ? ई बताओ, पैसो देबे कि नाहीं? हाँ, नाहीं, बताओ पहले। अरे ससुर, चूतिया नाहीं के, तोका हम 1 लाख रुपये दई देई, आ कवन बिजनेस खोलबा, कवन ना खोलबा, हमहू जानत रही नाहीं रे। ठीक है, जाने जरूरत है, सुगर पालन जानत ना? हाँ। उहे खोलवाइए ही। ओहो, अरे ससुर की नाती, जवन सुअर से मुहलीन बाटा ना, मार रपोटा मारब खींच सारे ना, यही जमीन में धस जाबा आधा तू। सारे सुअर पालन खोले चला बाटेन। गौनो हमार नकी कटउबे का रे? के ना कटाऊ, पैसे ज्यादा है उमें बाबू, समझत ना है बात। अब है होए पैसा बहुत ज्यादा हो ससुर। 1 लाख रुपये देबे, ज्यादा ज्यादा एक महीने में ना 2 लाख रुपये। नाही, पैसे में लगे बा नाई। ई सब कामे खातिर पैसे में लगे बा नाई। ठीक है, नहीं? पैसे बा नाई? नाही। जोन माई वाला गहनवा एक हाड़ी धरे है, ओहिम से खार निखार के दे देते, हमार काम हो जात बाबू। हरवा लेही ससुर, हरवा तोहर बाप बनवा रहे हैं ना। बाप तो तू ही ना बनवाए रहे, तब मांगत है तोसी। सारे हमहू ना बनवा रहे, ओका ले खाए सार ना सोचे जिन दोबारा अब। भांगिस पहिले ससुर की नाती। दाई बाबू, बहुत फायदा है सुअर पालन में, जानते हैं तू सारे बिजनेस बारे में। चला जा कमाए वहीं अपन, चाहे सुअर पालन खोल, चाहे मुर्गी फार्म खोल। ससुर के अब चलिए काम हार दे, तब सरऊ सुअर पालन खोली हैं। एकरे माने ना देबे ना ना बाबू? देबे रे। ना देबे? ना दे भाई। घरा बेच दे क्या? अरे घरा तोरे बाप का बेच देबे? फिर बाप नाम ले, बाप नाम बाबू, तुहिन बाप है हमार, बाप हमार। हाँ, तो है तब? तुहिन बेच दे क्या चली? फिर हमका बेचबे रे? ना बाबू, बेचम ना। ना, हमका बेचबे तैं। सारे, समझावत है, हम ना देब, ना देब। कबोधन पे लेन हमसे, कबोधन पे लेन। भाग इसे, भाग। ससुर की नाती, चली इनका हम हार देई, तब ससुर सुअर पालन खोली, बहुत बढ़िया नौकरी पाए बाटे ने। सुअर पालन खोले चला है ससुर। सरवा का बताई, घरे बैठे बैठे उबियाई लागत बाटे। आ घमो सरवा इतना तेज हो बाटे। एक काम करते हैं, चलत ही थोड़ा देर बागी में घूमब टहरब, हवा पानी लेब, तब आउब घरे अब। और भैया, उ तबियत पानी कैसे है? तबियत पानी भैया, उ बस इयत बाटे, समझ लो भलेन बाटे। तू तो भले यहाँ सुबेरवा सुबेरवा सरवा हमार एकदम मुड़वा खराब होई, का बताई हम। का भा? अरे जवन हमार एक बेटौना बाटई, उ सार कहे कि बाबू अपने खेतवा चलता लोन करा लेता 5 लाख रुपये, तो हमका 5 लाख रुपये दे दे, हम मुर्गी फार्म खोलवाई है। मुर्गी फार्म? हाँ। अरे राजू, तोहार बेटौना तबो ठीक हुआ है, मुर्गी फार्म खोले सोचे बाटई। आ एक हमार सार बेटवा है, हमका कहा रे बाबू 1 लाख रुपये दे दे, हम खोलबै सुअर पालन। आ ससुर मार नाक कटवाई पूरा गौना भरे में। आ फिर जब पैसा खातिर मना कइ दे, तो कहत बाटे माई वाला गहनवा बेच दे हमका दे 1 लाख रुपये। अरे यार भैया, लोनवा देवावे के देवाई देई, लेकिन हम सोचत हई है, अगर लोनवा देवाई दे, अगर भर न पाई, तो हमार खेती बाड़ी कुल नीलाम हो जाए। अब बिहान के सरवा ना हम घरे के रह जाबे, न घाटे के रह जाबे। इहे बतिया, इहे बतिया भैया, हमहू सोचत बाटी, उनका सरऊ चली हम हार बेच के 1 लाख रुपये दई देई, आ कल को सक्सेस ना भएन, त हम अपने पतोह कौन हार देब बतावा? एकदम बात सही कहता भैया, एकदम बात सही कहता है। भले ना दिया, हमहू न देब सारे, चाहे जवन हो जाए। ए भैया, हे। हाँ? उ केकर मेहरारू भाई हो? ई तो रविवा बहू आई है। रवियो बहू? हाँ। अच्छा, रवियो हियाँ नाई बाटे ने? नहीं, उ तो परदेस में कमाई कमाई पैसा खाली हियाँ भेजत है, और ई बेचारी अकेला ही दौड़ दौड़ कुल काम करत है। देखा तेहा दुपहरिये में डकाव झोला में लइ चली गया बेचारी। हाँ, उ तो देखत है। कहते भैया। का? हमार ना, हाँ। कुछ यार मन डोले लागब। जानता भैया, हाँ? तू अपन मन डोलावे के रहाई दिया, आ हमार मन डोलाई दे यार। तहार मन डोलाई दे? हाँ। आ देखा भैया, हमार जौन बूढ़ा रही हैं, हाँ। हमका भरन जवानी में छोड़ चली गई हैं। हाँ। आ ई बाटे अकेला ही घरे ही रहा था। हाँ। आ हम सोचते हैं ना, एका हम पटाई ले, आ ऐसी हम बियाह कइ ले। देखा भैया, हमार जवन बूढ़ा रही हैं, वो तो जहर खाए के मर गई रही हैं, न? त हमारा जवानी एकदम उफान मारत है क्या? अब बाटे बेचारी ये घरे में अकेला ही, तो यह बिनु हमका पटावे दिया, हमार जवानी है भाई एकदम टाइट है, मरमरात है। देखा भैया, हाँ? ऐसा ना ठीक है। तब कैसे ठीक है? तुहूँ भाई कोशिश करा, हमहू भाई कोशिश करबे, जैसे पड़ जाए वही कहीं समझ ले, ठीक है, यहाँ आई। ठीक है भैया, जैसे तहार मर्जी वैसे हमार मर्जी। ठीक है फिर। चला फिर काम पर लग जाए। हम भियान से ड्यूटी तुरंत लगबई। भियान से हमहू ड्यूटी पर लग जाता ही है। चला देखित के पटावत है। चला। गोबर तो पाथ ली नहीं, अब रह गया है दुआर बहारे के। चली फटाक से दुआर वो बहार लेई। एस तो हम अकेले ही बटबो के, ऊपर से इतना काम रहा तो थक ही जाई थे। चली जल्दी से। बा ना ये बहन, जल्दी जल्दी दुआर बहार देई, ताकि ये वहीं आवइ, एकदम देखतइ म्यान खुश होइ जाए कि दुआर उआर बहार उठा बाटइ, हमसे पट जाए तुरंतइ। हाँ, यही समझ लो बुढ़िया हमार मर गई, लेकिन जवानी बर्दाश्त नाई होत बाटइ। बहार दे जल्दी जल्दी। काका? हाँ पतोहू। केस तू हमार दुआरवा बहारत हा? ऊ ऐसे आ रहे हैं तो देखिए तोहरे दुअरवा खूब गर्दा माटी कताउर उताउर पाती उती छितरान रही है, तो हमका देखे में ठीक ना लाग। हम कहे तू अकेला ही हऊ, काव काव करबू। हाँ। तोहार मजबूरी हमसे देखा ना जात है। यही बिनु हम कहे चली बहार देई। अरे काका, तू रहे दे, हम बहार लेबई। अरे नाही नाही, तू दूसर काम कइ ले, अब हम आए बाटी बहार, तई टेंशन जिन रच्चाऊ। अरे नाही काका, अब बुढ़ाई गए, तू हमार काम करे जिन आवा, रहे दे, हम झाड़ू लगाइ लेब आपन हम। रहे दे। अच्छा। हाँ, हाँ, हम लगा लेब। तू का परेशान होबा, तू जा घरे। ठीक है। हाँ, हाँ, जा। बतावा, ये बुढ़ापा होई के आइके हमार दुआर बहारत हन, और ऊपर से हमका पाप के भागीदारो बनवत हैं। और आन पड़ोसी जब देखिहैं, तो कहीं बुढ़वा काहे इनकर दुआर बहारत है? कौनो बात जरूर होए, तबे तो आई बहारै। नहीं, नहीं, हम आपन दुआर बहार ली फटाक से। अब कौनो दिक्कत नाई ने। अबहीं राती में जब पतोहिया सोवै बिनु ओलरे, तब हमरे विषय में जरूर कुछ सोचे। हम जानत ही यही सोचे कि बुढ़ऊ काहे क हमरे दुआरे आइन, हमार दुआर बहारै। केथा बिनु हमार दुआर बहारेन, जरूर कौनो न कौनो बात है, तब हमार काम बन जाए। ओकरे बाद धीरे धीरे ट्रेन पटरी पाए, तब मिलन अभी आधा अधूरा है, प्यार अभी पूरा पूरा है। तब मजा आए। हाँ, चली घरे। बेटौना तो नाई बाटे, नाई दिखाता है। चल त हे आज रवियो के मेहरारू के चिप्स देबई, तब ओकरे बाद उनका धीरे धीरे ऐसन दई दे, खिया खिया, तब पटउबई हम। हाँ। के बाबू, कहाँ चिप्सवा तू लइ जाते हैं? तोसे क्या मतलब रे? मतलब ना अभी हमसे। सारे आज हमारे सब बागी में पार्टी है। ओहो, बुढ़ा जाए पार्टी करता है, जब जवान रहा पार्टी में कबो ना करे है। ना, तू रहा, तू रहा सारे, तू रहा है, हाँ? लइ जा। हाँ, लइ जाते बोल पार्टी करवाइए हैं। चुप मार के घरे रहे, कहूँ घूमे टहरे आज बाग में, ठीक है? ठीक है ना, अब जा। हाँ। पतोहिया, ए पतोहिया, का जनी कहाँ चली गई? का बा काका? केस बुलाया है? अरे पतो कहत है? हाँ। तो खातिर ना चिप्स लइके आई बाटी। चिप्स लइके आया है? हाँ। का काका परेशान होइ लागे झूठै? एमे परेशानी वाला कौन बात है पतो? लाइका धरा पहिले, आराम से एका छान छान खाओ, ठीक है? ठीक है, अब लइके आई है तो रखिन देते ही। हाँ, हाँ, चलते फिर हम, हाँ? हाँ, ठीक है, जा। ठीक, ठीक, ठीक। चिप्स पहुँचाए देहन काका। चला, कौनो बात नहीं है, छान के खाई लेबई। अब लइके आई यहाँ, खराब थोड़ी करबई। रवियुवा क मेहरारू हमार चिप्स लइ लीन बाटइ। अब जब उ छान के खाए, त हमरे बारे में सोचे जरूर, काहे के बुढ़ऊ हमका चिप्स देत बाटेन, का बात है, का नाई। जब हमरे बारे में सोचे, तबे त प्यार बढ़े। हाँ, ओनसे त पहिले हम पटाउब रवियो के मेहरारू के। अब भाई देखा हम का का करी थे, का हमहिन पटाउब ओसे पहिले सारे से। ठीक बा भाई, चले एकदम जमा था। का बाबू? हाँ भैया। कहाँ बड़ा सबेरवा मेंटेन होई के? अरे बेटवा, अब तोका कुल चीज बताऊ जरूरी है ये, हाँ? घरे रहा चुप मार के, अब झाड़ू लइके दुआर उआर बहार ला, कहीं से साफ सफाई में एकदम विशेष ध्यान। हम 1 घंटा में आवत हई, टेंशन एक पैसे के जिन ले है। ठीक बा। ठीक। पूजवा कहाँ बाटे? यह बाटे। जल्दी से बहार दे। अबे बाटे नहीं आई। फटाफट बहार दे। काका? हाँ। केस तू आज फिर दुआर बहारे चला आई हमार? अरे, तू टेंशन एक पैसा के लेबे जिन करा, तू टेंशन रच्चौ जिन ला। हम जानत ही है कि तोहरे पास मजबूरी है, तू आपन मजबूरी केहू से बताई न पउबू। आखिर तू कहाँ कहाँ साफ सफाई करबू, बतावा? आपन खेती बाड़ी देखबू, घर दुआर देखबू, गोरू पानी देखबू, कहाँ कहाँ साफ सफाई करबू? अरे काका, तू रहा परेशान होए के, ठीक है? अगर रान पड़ोसी गाँव देश देखे, कहे बुढ़वा कालौ आए रहा, अजुओ आए रहा, का करी रोज रोज आवत हन दुआर बहारे। कौनो दिक्कत नाहीं, देखिहीं, उनका देखइ द्या। अगर उनसे देखत न बनइ, त अपने मुँह में करीबा मोबिल छोप लें। लेकिन तू टेंशन जिन ला, हम बाटी, तू टेंशन एक पैसे जिन ला, हम तहार दुआर रोज बहारबइ, अउर तू टेंशन एक पैसे जिन लेहू। अगर तोहका अउर कौनो दिक्कत होई, त हमार मोबाइल नंबर लइ ले, हमरे मोबाइल नंबर फोन लगाओ तुरंतइ, झमाक से पहुँचब, तुरंत तहार काम एकदम साफ सफाई से एकदम साफ कइ देबइ। नहीं काका, अब तू रहत जानता हा, ये इतना बहारे के बाटे है, हम इतना बहार लेबइ, तू रहत परेशान होइके, जा। अरे रहत हम बहारत ही है, टेंशन जिन ल तू। अरे नहीं काका, हम बहार लेबइ, जा तू घरे अब। चला ठीक है, कौनो दिक्कत होय त नंबरवा हमार लाई, तुरंते हम पहुँचब। ठीक है, ठीक है, जा। अउर अगर तोहका पैसा कौड़ी जरूरत पड़े तो फोन लगाई लूहू, पैसा कौड़ी हमार तहार एग्रीमेंट होइ जाए, लेकिन केहू से बताऊ जिन। अउर साफ सफाई रखब बहुत जरूरी है। हाँ, हाँ, जरूरी तो है काका। यह बिनु हम होतइ सुबेर आए के तहार दुआर बहार देव करब, ओइसे न पतोह हमका कौनो काम धंधा रहत नाहीं। तू हमरे बात विश्वास करा। तो तू हथवा कैसे रखता काका? हम तहार पतोह हई ना। ठीक है, कौनो बात नाहीं है। आजकल के पतोह समझ ला, बुढ़वन का आगे देवर समझ ले आपन तू हमका। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, तू जा अब। ठीक है, जा, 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 जा। हे भगवान हो, का बात है, ये कालौ आएन, अजुओ आएन, और ऊपर से कहत हमार नंबर लइ ले, कौनो मुसीबत पड़े त बताऊ। अब हम काउ बताई, अब ये भियान अगर आवे तब इनसे पूछी कि कका केस तू रोज रोज आवत है, कौनो बात है क्या? ये भियान आवे तब बताई। अरे पतोह। हाँ काका। हला एका पकड़ा। केस काका, एका लेके आई है? पकड़ा, पकड़ा पहिले, रुक जा। एका अंदर धरा क्या है ना? हाँ, हाँ। हटा पहिले। हाँ पतोह, अब बतावा। केस काका, एका लेके चला आई है तू? असल में देखा पतोह का है ने, हाँ। जौन पियजिया है, हाँ। हमरे खियाँ पियजिया बहुत ज्यादा होइ गया, खराब होत रहा है। अच्छा, अच्छा। हमके पियजिया ले चल तोहका दइ देई। ए काका, देखा काल चिप्स लइके आए रहा, आज एक लइके आई है। रोज रोज ई चीज जिन करा, जानता है, लइके जिन आवा करा। रान पड़ोसी गाँव देश देखे ना त हमार बेइज्जती होइ जाए। गाँव देश वाले काव देखत हैं, काव सोचत हैं, हमसे तो उससे क्या मतलब बाटे? अब पियजिया खराब होत रहा है, अब हमरे घर पड़ा होता है, तो खराब तो होता ही। हाँ, वो तो बात सही है। अब तोहका लइया जिन बाटी, आराम से कर लइया, पकौड़ी बनाई खा। अगर बेसन न होई, कहा बेसन ले आई, नमक न होई, कहा नमक ले आई। नहीं, नहीं, परेशान जिन हो काका, हम लाई लेबे जौन लावे के होई हमका। कहा थे पतोह? हाँ। देखा, अगर तोहका कौनो चीज चाही, हाँ। ठीक है, हाँ। तो हमसे बोल दियो करा। अब काहे से घरे में तू अकेला ही बाटू, अब तू इतना घाम पड़त बाटे, घाम में बजारे जाबू, तो ठीक ना रहतै ना अकेला ही। एक काम कर, तू हमार नंबर लइ ले। नंबर ले ले। हमार नंबर लइ ले, जवन चीज चाही तू हमरे के फोन लगाए दहू, काका हमका ये चीज चाही, हम ले जाऊ भाई, पैसे जिन दहू। हाँ। ठीक है? अरे काका, रहाई दे तू जौन बाड़े, हम आपन कइ लेबे सब कुछ जानता है। अरे जौन हमका करे के रहे। अरे तू हमका आपन भतार, मतलब बाबू, बाबू, हाँ बाबू। काका, जबनिया के सही से बोला। ओए, ओए, पतोह गलती से निकल गई, मतलब हमका आपन बाबू समान समझा। हाँ, तो बाबू समान काका हो, हाँ, तो बाबू ही है हमार। हाँ, वही कौनो चीज चाहिए, बताओ, बताओ, ठीक है? ठीक है, ठीक है, जा। एका धइ ले। हाँ, ठीक है, धइ देते। ठीक है। हमरे कुछ समझ में आवत नाई है। ओनहु कहन हमार नंबर लइ ल्या, कौनो चीज के जरूरत पड़े त बताऊ। एनहु ऐसी बोल के जाता हाँ। आज एन पियाज लइके आई हैं, काल चिप्स लइके आए रहेन। हमका त लागत बा एनहु के दिमाग में कुछ उल्टा ही चलत है। अगर भियान ए अइहैं, त एनहु से ओइसे पूछब कि आखिर काका चाहत का हा तू? आवे भियान पहले फिर पूछे।